देखा दे, छोड़ा, गोड़ मूड़ जिन धरा। जा फिर का, अब रहिए फिर। जा। हाँ। जा, जा, जवन करा खुद कइ ले। बाबू, हम तैयार होइए जाते, लिया आवे। जा, उनका कह दे, हाँ, बिदाई कह दे, केहू रोटी बनवे नाही बा। कहा थी बाबू, तू ही न हो चला जा। तू जाबे, हमहिन जाबे। अरे हम कहे चला जाता, जौन हटे, हमहिन जात रहित हमेशा, हम तो। तू जा। चला ठीक है, जात ही। जा, झगड़ा कइ गए, हाँ, कह जा, बिदाई कइ देंगे, बस। ठीक है, जात ही। राम राम माई। राम। बैठा भाई। और का हाल चाल है? सब ठीक है, आपन बतावा। सब ठीक है हमरो। बाबू भेजे हैं लिया आवे क्या? दसों दिन ना बीता, आने दौड़ा आया। का करी माई, का करी? घरे में केहू आए नाही। एक चीज और, तनिके तनी बात ही ही करत रही, तई समझाइन देत, का बात है बताओ, तुहिन बतावा। समझा ना देता, मारत है, जाने झगड़ा करत है। नाही। हम तो कहे बिना माई के यहाँ जा बिटिया संभारा करा, आ तू मार मार के करउबे। मारी तोरी तो कुछ नहीं। नहीं, झूठ बोलत है। अब हम कहत ही, चार मनई हमरे दुआरे आवत जात हैं, लप से उहे मुहारा पकड़ के ही, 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 दांत देखावत। बताओ, ई सब कोनो इनके कायदा अटे? तो का हैं? आस्ते में समझाई जात है, मार के गरिया के ना समझाई जात। चला ठीक है, ऐसे न विदाई होए, हमारे वहाँ घर में वहाँ लड़कन उनसे पूछ ले, दाना पानी करा, पानी वानी पिया। और रही बात छोटी मोटी जौन बात कहत कि भाई जहाँ दुई बर्तन रहे, चार बर्तन रहे, उहाँ खटखुट तो लगे रहत माई, छोटा मोटा। खटखुट रहत भाई, तो हम मारे वाला नहीं, हमका व्यवहार नीक लागत। मारी तोरी तो कुछ नहीं। नहीं, झूठ बोलत है। प्रताप! बिदैया करवाए दे जौन अटे। ए प्रताप! हाँ, तो है। जरा, जरा, जरा। इनका लाओ पानी वानी दे, आना है यहाँ। कैसे चला? आई लिया जाए, आई। काहे मारत है? के का? बीवी का मुझे। नहीं भैया, मारी तोरी कुछ नहीं, सिर्फ एक दिखावा करते कि वो हमरे ऊपर हावी हो चाहती हैं, बस और कुछ नहीं। उनकी गलती तू सब देखबे ना। अब तोका कितनी कमी बताई? एको ठीक बतावा। जा, इतना ना कहबा, बेइज्जती करता हमरे उनके बहन अंदर के। आ, तोहरे अंदर कमी हुआ। हमरे अंदर कुछ ना कमी, यही बतावा, इनके कायदा ये अटे। हमरे की भैया चार पांच आदमी ये आवत जाता है, ते घर बाहर निकल ही, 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 हंसत रही है। बताओ, कौन कायदा अटे उनके? उनका बतावा कि मारब जरूरी है। उनका हम समझावत समझावत थक गए। हम कहे, देखा, ई सब अच्छी बात ना बाटे। परिवार में रहे के है, तो जौन बाबू कहा है, ओका तू करा, जौन हम कहे, ओका करा। हमारे हियाँ तो ना ही, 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 ही करा। पानी ले आई इनका ना। तोहरे नहीं है, ई सब बनावटी बात नहीं है। हमारे हियाँ तो ना करो। अरे, हम कहते हियाँ तो दोबे आ, हम तो कमाए चला जाई थे। अम्मे? का बा? जीजा, हाँ, तनी पानी दे दे, दे दे, दे दे, पी ले। लावत ही। अकेले आए हैं? हाँ। लाई जा, दे दे, पन्नी भी हम आवत ही। माई, का? खाना बनवे के बहुत दिक्कत है, दुइये जने ही, दोनों जने बनवे जाए। हम तो बचपने से खाना नहीं बने पाई, देखा, तू जानती है। ले। ठीक है, ले पानी वानी पिए तो फिर। बकतही करे बाद में। मीठा भैया कम खाई थे। बड़कइन हेरे उठौते ना, एकदम कान निकाल जना, बाई पकड़े है। अरे भैया, मीठा कम खाई, हाँ, तो सोचत है कि हम थोड़े खाई बस। कब से कम कर दे है पहले। नुकसान कर भैया, नुकसान। भैया। हाँ। फटाफट जो तैयार करो, लिया जाबे, आए ही। अरे का हम मालिक है यार, अम्मी यहाँ हमरे आवत यहाँ। बताए तो घर में। बताए। ओ, बुलाओ भैया। ऐसे इनका पकड़ा दे, बिना खल पूर के, बिना इनकर बाप आए, विदाई न होई। बाबू घर वाले हैं। बैठे, सब बढ़िया है। भैया, मचिया लेता हूँ। और हाल चाल? आहे अम्मा, नहीं। धान उन दरायक ना है बे? हाँ, धान उन सब दराय के रखवाए ले ही। हाँ, अब ये खाने बहुत दिक्कत होत है। काहे दिक्कत होत है अब? एक जाना तू खाना उना। अरे, वो तो हम जानित, लेकिन तोसे बस खात ना बनता, समझ गया? जितनी बउरही माई बिटिया है ना, उतना एक दफे पउबे ना। अब बतिया का है? बतिया का? जब देखा पुरपुर पुरपुर लाग रहा है तू सबे। नाही। तो तू बोला, तोहरे बाबू चुप करत हैं। हम कहत है, तहे नसकानवा का करती हैं? इतना दिन हमरे हियाँ रही ना, कबो नसकान करी कौनो चीज का। नसकान कौनो ना करी, तनिक उनके अंदर कमी है बस। कौन कमी है, बतावा ओका हमका? अरे, अब का बताई, जाए जा, आप आपन बात तनी ये है। देखो, तोहरे अंदर नाही, बिटिया हमारी बतावा, जो कमी होगा, बताई दे सब। खाना टाइम से ना बनौती, चार आदमी आ गए हैं दुआर पर, मुहार पकड़ के ही, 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 ही करत रहा। हाँ, बिटिया माँ ये घर बाहर कबो ना निकलत, हमरे घर में छह जने यही। दोनों टाइम उन्हें बनवे, खवावे, माजे, तो सारा काम वही करत, हम घरे काम करे ना जाए। अरे चला ठीक है, समझाए और वो सुधर गई है, चला ठीक है, विदाई कर, सब बात अब वही छोड़ा। विदाई ना कर पाऊ। काहे का? ऐसे का वही विदाई ना करा। अरे बाबू, हमका रहा एक आध साल रहा, सुधर जा, ओकरे बाद विदाई, ओकरे बाबू बाप जा, अपने बाबू लिया के आवा यार। जाओ, नहीं पटाई दिया। जा बाबू, पटाई दिया तो विदाई होए। अरे, शर्म नहीं होत भाई, देखा शादी हमसे भया, बाबू भया, पहले ही बतावा। शादी भया है, लेकिन मालिक तू हो, तोरे बाबू। मालिक तो हमरे बाबू है। हाँ, तो फिर जाओ ना, एक मालिक क्या है, ओकरे बाद में विदा करा। लेकिन कमा खाओ तो हमें, हमरो बतिया माना करा। कमा खाओ तो हाथ मर गया यार। कमा खाओ तो अरे भैया, 1000 दे? माना तो नहीं ने यार, हम कहा था, 1000 दे, कमा खाओ, बता, 2 साल भा। अच्छा, वो नहीं तो आटे जो कमाता ही है, उनके हाथ में को देगा, हाँ? अरे ना, उनके नाम खाता खुला दे, पूरा पैसा उन सब डाल दी थे, बता दी तुमसे। का जानी सही झूठ में वीडियो ना का खोला जाए मेरा नाम खाता तू। देखा भाई, सब झंझट जिन करत जा, विदाई करा निके निके, सुबह सुबह लिखा लिया जाई हम। अब भाई विदाई न करा, रहा, खाना पीना बने, आराम करा, सवेरे जाया, और नहीं तो जा तू जा, अपने बाप पठा के विदाई करा अपने इच्छा में, जा। देखा माई, तुहिन जो नटे बोला इनका, देखा अम्मा नहीं। कैसे बोलती हैं। कैसे बोलती हैं? एक दाएं हो गया, दो दाएं हो गया, तू सही मार मार हमारी बिटिया का नतिनी के थेर थेर कर देते हैं। हम मार के बेरे न विदा कर, पहले अपन बाप लिया आवा, उनसे खटपुर हो जाए, तब हम विदा करब। इतने दुलारे के माई बिटिया गए, इनके किए जब से तोहरे हियाँ ही, ही, ही हंसती, हमारे हियाँ तो ना हंसती। अरे ओका बहाना कौनो ना था, हाँ। ये बहाना है। तोहर बेची, खोची की चोराई की बहाई, कैसा बारे मारत है? अरे माई मारे नाई, तू वही एक कबो कबार कुछ गलत करी, ठुनकिया दे मारब ओको ना खातेन। ओका का लाठी से मारा जा, तब मारुआ। इतना लाइट धाई देंगे, कहीं 4 दिन चलाऊ, कैसे चलावे? हमको बतावा। ढेर भैया किचाइन जिन करा जा, सुबह सुबह विदाई करा, लिया जाई हम। बस हम हो कहा था, ढेर किचाइन जिन करा, हमरे सबके समय ना है, जा अपने बाबू भेज दे और सुना, हाँ। अगुआ जौन है ना, उन्हें भेज दे, वो अपने बहुत लगावत हैं, जा। जा, जा, जा भाई, के? जा, अब हो गया जवाब। ना विदाई ना, ये विदाई ना करा। माई तई देख कर। नहीं। माई का देखिए? जा, पठा दिया, ओकरे बाद विदाई करब। हाँ, यहाँ ये कहानी बता रहे हैं। हाँ, विदा कर दे, लिया जा, फिर ठेठा है। हाँ। का भाव? बाबू विदाई न करिहैं। काहे का? कहीं जा, अपने बाबू के भेज देहा, तब विदाई होए। उनके जौन भाई हैं, उनके जौन माई हैं, उनके जौन अम्मा हैं, कहा तू हमरे बिटिया के तू मारत है, वहाँ लइ जाए के। विदाई न करबे, अपने बाबू के भेज द्या और अगुओ को बुलाए हैं हुआँ। साथे अगुओ लिया के जाए ना, विदाई उदाई न करिए। ई कौन बात भई भाई? अब बात हो कि ना हो, लेकिन वो बता दी कि विदाई ना होए, कहीं मारत है तू। और जौन कबहुँ सींको से उनका ना छोए, तो ई हाल है। ओकर कुछ गलती ना मानते। गलती का? ऐसे जैसे मधुमाछी छोप लाग रहे हैं, सब देखे होते तो मार नाहीं गए, बस अकेल जान लिया। मारे जात रहन का? और का, कहें जाए के बाबू अपने भेज देहा। हम कहे ठीक है, जाते उन्हें भेजे, हम जाते। रुका, अगुआ फोन करता ही हम। हाँ, बुलावा। इनका बताई थे, लिया जा। हाँ, फोन की बुलाए ले। का ये कैसे कैसे पाला पड़ गया है बाप। इनका दिमाग खराब है। जिंदगी न पार होए हमारे। हेलो। हेलो। जय राम भैया। जय राम। कैसे याद करे आज? कहा तही तू चला आवा घरे तो। का भो? कुछ नहीं, मनोज के ससुरारी चले के बा। ए, दुल्हन के? हाँ, हाँ। अच्छा। बहुत नाटक करता है वो सबे। अच्छा, अच्छा। हाँ, तू जल्दी आवा। ठीक है, ठीक। हाँ, रखा। बोला बाबू, हमका लागत ये बियाह कराए रहन। अगुआ का बियाह कराए रहन। हाँ, हाँ, अगुए बात भाई। ए, नहीं टाइट करा बाबू, जान ला ना जान ला, हमार बैतरनी तो पार ना होए इस तरह तो। कपड़ा लेता हो, हमारे तो। कहाँ रखे हैं? खड्डी में पोए। इनका हम पानी पिया दे। कौने चक्कर में? हाँ। गा। हाँ, देखा आवत ही। बापाऊ देखा उनकी आवत हन कि ना आवत हन। चाहे आवे, चाहे जिन आवे, बिना फैसला भए विदाई न होई। विदाई हम करबे न करब, चाहे जौन होई, चली खाना पीना बनाई ली। हाँ। हाँ, संदेश दे हुई, गुस्सा बहुत भाव है उनके बाप के। हाँ, रहा जा, बनवा के जाना। हाँ। रहू दुआर में महरवा ही, कतौ जाऊ जिन। नहीं, कतौ नहीं, आज जा। कहा थी अगुआ बे आए नहीं। हाँ? आवत होइहैं। फैसला कइ गया जौन करे जान। वो काम नहीं बा। जान ला बूढ़ा लेकिन बहुत टाइट ही है, एकर मान के चले। हमहू की टाइट है। वो नहीं ज्यादा बोलते हैं ना, विदाई होए। होए कि तो फैसला होए। जय राम। जय राम। जय राम। चला। हाँ, चली? आओ, आवा चली लागे। चलो। लइके आया, बता देते बाबू, नाम दूसर बियाह ना करा। बैठ। आवा, आवा। लगता रहे तो इन सबका। जय राम। बैठा। का हाल यार? हम सोची जब हुआँ आइले तो हाथ मिले। भलिया बढ़िया है, भले। काय बिदैया नहीं क्या? अरे ना भाई, वो गार्जियन वार्जियन रहा, कौनो बात को उनके बैलू बा, कहा थन कुछ, करा थन कुछ। आखिर वही वही घर रहइ बा ना। त मारबा गरियउबे? के मारिस? अरे तुहिन सब मारा और के मारे? हाँ, अब तुहिन बतावा इनका। का बताई इनका? यार अगुआ, तू तो कहत रहा बहुत बढ़िया घर परिवार है। तो सही तो हाँ बहू। कौन गड़बड़ी है? का? खराब है का? अरे, वही तो आवाजिए शुरू में देख रहे हैं, का हुआ? अरे इनका ना कहत यार, इनसे का मतलब है? इनका सब मारत गरियावत है, सब कौनो बात या यार। कहाँ के मारत गरियावत है यार? तू नहीं कहती बोल बे। नहीं कहती वाली बात ना है ना। बात बोला। बात का बोल? मुँह देखी बतलात है। एक बात ई बतावा। हाँ, पूछा। कि तोहार बहिनिया जौन अटे, ओकर ई कौन आदत या कि केहू दुआरे आ जाए, ही, ही, ही करते, हाँ? अरे, कौनो ऐसे बात कहे होबे हंसे वाली, हंसे का, केहू रोए हंसे वाली बात कहबे तो का? घर में यह सब तोहार देख के हंसत होइहैं। या मुँह बावत रहत है हरदम। इनके बात करे तरीका या हो? उसने बुलावा अपने अम्मा हरन के, हाँ। वो तो औता ही यहाँ, रुका, बुला के लाओ तो उसे पानी ले आई ना, कहबे पानी ना। ई हमका इनके घर में सबसे रद्दी ही देखा। खराब लागत है। हाँ, समझ लेन होई उतने में। तुरतिया जिन खा ना के बाद ईंटवा खा लिया। रखबा? ना। काहे का? और? और तो ठीक है। हाँ। वहाँ हूँ। आ गए? हाँ। आवा। अरे, गा होंगे बताए नहीं है ना। पनिया ले आई, चला। हाँ, पनिया ले। चला, आवा देखी तो आई गया हमके बाबू। अच्छा। ई गड़िया, ओ मुँह खड़ी गड़िया। नमस्ते समधी जी। नमस्ते। और? ठीक है। प्रणाम। बड़ा खुश रहा, बैठा। बैठा। बैठा, कुर्सी के लेता है इधर। बैठा। का भाई होता है? का होता है भैया? ये बिदैया का नहीं की हो? बिदैया करबै का, अंत करल जात है का? लेकिन तू सब मनई कि ना रखा बैठारा, जौन चीज न बने को समझावा। मोहनम लगा देता पूरा। पिया पानी वानी तो। ये गए, हाँ, हमारे ऊपर अकड़ गए। तो वैसे जाना, वैसे हमारे बिटियो का कर जात ही। हाँ। हुआ था, हम घरे रही था, कबो कुछ जल्दी नहीं बोलते। नहीं, अपने कहा था, हम अकड़ गए ना, कहा था जल्दी ना बोलते हैं। यही बदलत है, देखा है, ऐसे इतने में देख लिया। बिदैया करावा, सब बात छोड़ा। का है? बिदाई ना होए अगुआ, तू खूब छला। हाँ, यहाँ पे पानी नहीं है। और का? अरे का भवा अब हम कहा काहे को मारे, काहे गरियान, का नुकसान करती है जो मारे? पहले पानी पिया, हम अपन बिटिया बुलाओ, ओकरे बाद बताए सब इतनी गलती बात है एक बार। पहले पानी पियत जा, तो हम अपन बिटिया बुलाओ, जौन बड़ी बड़ी बात खा लिया। ओकरे बाद पहले पी ले तो बतला। फुर्सत में बतला आ जाता। देखा, हाँ, हमार तोहार रिश्ता बन के बा, ओका खराब जिन करा, इहे हम कहब। खराब हम ना करते, खराब तो बेटा उन्हें करता है, समझ्या? हाँ, अब तू बतावा। अगुआ तो बहुत का बताउबे करी? अगुआ का तोहार घर झांकत है? अगुआ गए बहुत सही बा, एक लड़किया बा। खेतनी चीज लिए के ये में 3 दिन, 4 दिन की हूँ। अरे लड़किया ही कोनो बात आए हंसिन दीनी तो तुम्हारे लागा। हैं? मारन त कबो नहीं, हाँ, हमरे सामने। ना, हाँ। देखा था कमरा बंद। हम अपन लड़के बोलावत है, तू बता। सामने लइ जाके मरिहैं, पूरे गाँव के बीच में। सीख लेहा बोले, सीख लेहा बोले। कुल घर। अरे बोला है। तू बहुत उल्टा बोलत है। हाँ, अंगुरी देखा कौन सी बात जिन करा। आया रिश्तेदारी, आराम से बात करा। उहे बतावत ही, उ उल्टा बोलत है। ई जिन सोचे कि बेटवा के ससुरारी आए तो अंगुरी देखा देखा करा। इतनी गई गुजरी ना है, हम सब हेबे। हम बोलाओ भैया। हाँ, हाँ, थोड़ा सा। और का? ए बात बिगाड़त क्या? रुका, आवत यहाँ न हो, बताइए कुछ ना, मारा पीटा जाता है, का करा जाता है। हाँ, हम बोलाए, बताइए, पता चल गए बहन। ठीक बा ना? हम तो कहीं अकेले बेटवा बा, कह दी होए से, लेकिन इनसे तबीयत खास पहले ना बनता है। ले बैठी, बैठी, बैठी। बैठ दे, का कहत है यहाँ, बूढ़ा गोरे। बैठ जा। बतावा, के मारत है तोका? तू जब खेते चला जाता तो मारत है कमरा में। काय बारे मारत है? हमका काय नहीं बताऊ तू कबो? हाँ, इनसे बतावे सब। बताओ, तू बोला, तू काहे बोलत ना जब? हाँ? वो तक मारत है। कुल ना करत रही तो हो मार देंगे। हाँ, ऐसे का पागल कुकुर काटे है, का मार दे? एका पूछा अपने उनसे ना। अरे नहीं का झूठ बोलती हैं, और रोवे लागी। फोन कर ले, लोग बोला ले, ये पूछ ले, ओकरे बाद में विदाई, नहीं विदाई हम करब, चाहे जो होए। आप बुलाओ, बुलाओ ना केहू का। और का, इहे लाग रहे, अब विदाई उदाई ना हो। दिन बुलाओ जा, विदाई ना हो। का कहा? विदाई ना होए, और का कहे? काहे बे ना होए? कहा था हमका कुछ पता ही ना आया, मारा था कि हमार लिखे ना आया जब। नहीं, रुक जा, जब हमारे बिटिया खातिर चूड़ी ना रही कि उनको चूड़ी लगाई दे, तो कब मुँह मारे बिना तैयार हो गए, एक ही कड़ा पहने बा। ओका, ए खुद हमसे बतौती ना, मारा थे तो। तो उसी का ससुर से ना क्यों सिंगार पटार मांगत, मन से घूस मांगत है। कल को घूम बारे मारे कहाँ हम है तो कहाँ के बाबू से मांगत यह। तू विदाई करा, हम जिम्मेदारी लेते हैं। वाह, अम्मी से बतलावे, हाँ, वाह, माई हमरे अब की बार विदाई करा एक ना, अब की बार कोनो गड़बड़ाए बात। अगुआ, यह तो अगले दिन कहे रहा। अरे, एक दाईं और देखा ऐसे। तू बहुत दिन के सारे घर जोग बता, समझिए। मुँह देखी बतलात है। मुँह देखी वाली बात ना है यार। का धोखा दे दे यहाँ ये। पाए हुई है ना। कुछ ना सोचे थे, जोन रिश्ता जुड़ा है, जुड़ा रहा है। देखा, अब ओढ़ना, कपड़ा, चार चबाना, चूड़ी, तरकी देब, तब बिटिया विदा होई। ऐसे ना ने कि तू आया तो हम ई है हाथ लग ऐसे खदेड़ दे, तोहरे हियाँ से ऐसे चली आई तो हम ऐसे विदा कर देबै। नहीं, उनका सिंगार पटार करब, अब ठंडी बाटे, महीना दुई महीना रही है तो लिया जाए। सीधे सीधे कहा, विदा ना करब। हाँ, उहे समझा। जौन तू उहे समझा, समझ ले। ठीक है। फैसला कर लिया ना फिर। होए तो गा। मतलब विदाई ना होए। ऐस ना होए, जब तक ओका उकरबे ना मारा था काहे तू सब। ओका अपने बेटवा के साथ न लगावा। तू बिटिया इतना सही न देख चाही। हाँ, हम बिटिया के सही ना दे, तोहरे बिटिया हो तो पता चलत कि बिटिया कैसे सीट जी जाती। तू अपन बेटवा ना संभाल सकते? नहीं। हैं? हमारे हियाँ तो ना हंसत, हमारे हियाँ तो ना घूमत, हैं? चूड़ी ना हाथे में, गोड़े में चप्पल ना, जो चीज मांगे, सिंदूर बिंदी ना, जो मांगे तो मारे। छोट छोट बात लइके बात बड़ी ना बनावा। हम बात बड़ी ना करते, विदाई वही ना करब। जा, जब विदाई करे को तो बाद हम बताऊ। जा। बात बहुत बढ़ जाए, बढ़ जाए। बता देते हैं। बढ़ जाए, पर बड़े देर ना निकलो। धमकी जिन दे। बढ़ावत तहा तो हिसाब। बैठ के कहानी करता है ये। शुरू के करिस। तो थोरे अदहन न चुरे। हाँ, तो ढेर के दवाई ले, हंडा बटुआ बोलाई, मंगाई। जा बेटवा, मालिक है। ठीक। जा। बा, चला। का? ना करिए यार। कहो। जा, ठंडी और पर खावे तो मजा तो और दरक्षण जी है, कुछ बात कर। ओ, का तू हमका जिन बतावा। अबे 10 दिन आए ना, अब आपको दुई दाएं आया, ये देखत है। अरे ना करत जावे, फिर दूसर बियाह करिहे, उ का हुआ वहीं। कैसे कह लेंगे दूसर? का हुआ? रोक लेबे। दूसर बियाह करत हम घर घामे में छा दे, तू का जाने। काहे बिदाइये ना करत जात है? हम ना करत है कि ना विदा करब, जो तोहरे हियाँ से वैसे खदेड़ दे यार। के खदेड़ दे? भाग जाइन है। हाँ, ऐसे तो दूसर का नहीं है ना, कैसे शुरू करने लगा रहा है। तू जिन जाना गदहा के हर ना दे लोहिया हेंगा चल जाए। चला। जा। देखा दे, छोड़ा, गोड़ मूड़ जिन धरा। जा फिर का, अब रही गया फिर। जा। हाँ। जा, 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 जमन करा खोए कइ ले, जा। इतना तावजी देखावा, जा। तू सब अउब्या गोड़े गिरबे। ए, ए, सुना, तोहका हम जेहल में ना सार जाई, तबे तू कहे बियाह के यही। हाँ, चला। ए, हाँ। एकरे एकरे चक्कर में गिर रहा। हे, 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 हम बहुत चुप रहा, जा, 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 जा। जा, जा तू, ना भी जा करो। ई बेइज्जती करत हा तू सबे दुआरे। करावत हा, अपन खुद करावत हा। खुदे करावत हा, हमसे बेइज्जती ना खुद करावत हा। चला, जय राम। जय राम, जा। आवा यार, न करिए, चला। चला, इनका हम दिखा देब, हम बेल बिना देब। चला बैठा, फिर दूसरा रास्ता देखा जाए। चला। बोल नहीं निकरत यह, हाँ। विदाई करा। विदाई करा यहाँ, लोहे का हेंगा ना जा, डाला जा, यहाँ। सीख जाइए कुछ दिन में तो, हाँ। कोनो चक्कर में है, जाए दीदी का। फिर आएंगे। आठों दिन ना बीते। लोहे के हेंगा हम ना ढा दे। चल, तोहरे हियाँ। अपन काम करो, जाए दे। जा।